का बा रे, गीधे के तरीका सुनत है तै, आय? यार, तोरे सब मनइया सामने ना खड़ा होके बतिया पउते, का बतिया सुनत है हमार दू जने का? अरे, एक दूसरे में कनवा में मुँहना डाल बतिया था, तो हम कैसे सुन पाउब, हुआँ खड़ा हो बताओ। अरे, तो आवा सामनवा, जौन बतिया को बतिया, जौन सुने को सुना, जब पिछवा जाके खड़ा होइ जाता। अच्छा, ई बतावा, अबकी ओटवा केका देवइया? जहाँ कह दे जाबा वहीं देबे, जे सबसे ज्यादा जहाँ फायदा होए वहीं बताओ, वहीं दे दिया जाए। लेकिन भैया, अबकी ओटवा में एक ठो शर्त रख दिए। का? एम्बुलेंस लायक खड़ी करे। एम्बुलेंस? हाँ। अरे यार राजू, तू एम्बुलेंस बस अपने सब जने का पूरा बीमारे रह जाबे। या, सबका? या नहीं, ये का अरे कहे? तुहिन डारे है यार एम्बुलेंस हो तो तुहिन कहा राजू नहीं कि अब हमका फंसावत है राजू नहीं कि अब केका वोट दे, केका ना दे, यही के एम्बुलेंस को तू आज पहली बार हम गांव में जनता देखेन कि प्रधानन से एम्बुलेंस मांगी, सब नाली रास्ता कॉलोनी मांगा थे, तुहू दोनों जने। राजू नहीं के गौनम सब बीमार हो जात, खटिया लेके लाद के लेके जात, एका ना देखता राजू नहीं के, खंजा नाली के पैसा सब पहले प्रधान खाए के जाना था, कुछ ना जनता अपना भैया। चंडालो मांग ले, मरतो रहा तो उन्होंने भूखा प्रधान कह के।